बहुत बेकार यार मेहरारू रही यार एकदम। का करबे अब? कोहो वर्मा जी। का बा? पहले बता, तू रास्ता में आज मार लीन रहे का? भागत गया? काय भागत गया? थका झूम करबे का? यार। तो बे तरह तरह थकाई लग गए। एक बार केहू आइत ना हियाँ कि अब करवा ले। देखी कितना बज गया। 7 बज गया। भौजी चाय बना लो, एक काम कर, पहले जाई आई, एक बाद में करबे। भौजी, ए भौजी। का खटर खटर करे बाट्या? अरे खटर खटर में कहते चाहिए भौजी, दे दे भौजी, वैसे में तो। चाय सुबह से उठबे, चाय, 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 चाय पे बनी ना बे। काम एको करे कि नहीं? नाहीं भौजी, पूरा गड्ढा भाट दीने, थोड़ से बची है भाटे के बस अब। और जौन बची बा, उ कब भाटे? अब जा तो चाय पी के भाट देबे। चाय बनी उनी ना बा, घरे 1 रुपया ना बा, चाय, चाय लाग बा इनका। अब 7 बजे बना देती तो हम सोचे बन गए बाटे। घड़ी तो जरूर देखत रहे, हाँ, 7 बज गए बाटे। रोज बना दे दे, चीनी चाय पत्ती रहत रही, आज बा चीनी चाय पत्ती? तो बता दे, तू ले आते ना। हाँ, जा लेके आवा फिर। पैसो दे फिर। पैसो होते तो तुहिन बाटे लावे भी ना, जब दादा रही हैं तो माई बहुत मिल जात हिन। अच्छा ठीक है भौजी, खानो वानो दे दे फिर। अरे यार, जब चाहिए ना बनी बा तो कैसे खनवा बना रहे? भौजी, तू सब ऐसे ना खा कर, तो पूरा काम करवा ले तू, खाना पीना देख नाही। खाना पीना दे के ना, बहुत काम कर देत बाटे। जौन तोड़ के बड़के भैया पैसा लइके बाटेन। हाँ। आ जा ओकर मांग के लेके आवा, आ ज्यादा पैसा खर्चा ना करे, लेके आया पहले हमका दिखाया, तो हमन से तोका 20 रुपया देब, 10 रुपया के चाय पत्ती लाया, 10 रुपया के चीनी लेके आया। चला ठीक है भाई, जाते लावे। और जल्दी जा, जल्दी लौट के आया। चला जाते हैं। दिमाग खराब करके रख देत है। केहू देखाते ही ना है बा, केथी मांगी हम। सुना पहले। हाँ भौजी। इनके घर में का झांकत बाटे? कुछ ना भौजी, हम कहे का पता कोई भौजी मिल जाए, खाना ना मांग ली, तू तो देत ना आया। तू उनके खिया खाना मांगे जात बाटे, आए? अब का करी भौजी, बहुत जोर भूख लाग बा हमरे। तोरे सुबेर होते मन तोरे भूख ही लाग जात है। अब भौजी काम करते तो खानो ना पच जाए, भूख लगबे करे। हाँ तो खानो हम दीत ना, कहो तो मांग के लाए होते पैसुआ, तो बनाई तो दीत ना। अब इतना दूरी जाबे तो फिर मांग ली, कुछ खा पी ली तबे जाबे। गलती पे गलती करत रहत है तू। हम सोचे बासी रोटी रखी बा, लाई दे दी तो का खा ले, तो इनके घर में झांकत बाटे। भौजी, बासी रोटी खाबे हम? हाँ, अब उहो ना देब, अब कुत्ता के दे देबो का? कुत्ता के गैर गुजरा बाटे एकदम हम। और का, तोही लायक हइये बाटा। तू बताओ, इनसे हमसे जमत ना, तो इनके घरे में झांकत बाटे, कल के चोरी के इल्जाम लगा देइए तो ये कहिए उन्हें छोटका भेजे रहे इन्हें। अब छोटका का भौजी, का बताए, अब दुख देते ना, तो हमें भूख लागे, अब कतौन जहाँ पाब वहीं खाब। अब काम करवाओ तो कुछ देख नाही। जाए नहीं के हमरे, अब हमरे के मौबो ना करे, बता देते ही। अगर तोरे भैया कुछ बोले ना, ठिकाए ना। जाते चला जा, जाते लिया के, लेके आवे पैसवा। नाही जाए नहीं के हमरा, काहे पैसा लावे जात बाटे? जा, देखे देख केतना भजा देथिन। तब तो कहे हम बड़की भौजी के हमरा, हम रखी नहीं तो का, भैया तो दही नहीं। अब का करी माँ, किस्मत बेकार ये है। किस्मत बेकार बा कह के, उल्टा सीधा काम करत रहबे बस कोनो तू। कौन जा, अच्छा लेके आओ पैसा। भौजी। का हो भैया? कहा था खाना दे दे। खाना दे दे? हाँ भौजी, 3 दिन से खाना ना खाए। तू 3 दिन से खाने ना खाए हा? हाँ भौजी, वाली भौजी काम करत ही, देती ना खाना होना। अरे भैया, देखे तो उनके हमेशा छनन मनन बनत रहत, तोका खाइन पिए के ना देती हुए। का बताए भौजी, माँ किस्मत बेकार ये है। तब तो तोका कहे हमरे मिले रहा तो नाही, तब तो छोटकई भौजी तोका प्यारी भई नहीं कहे, हम उनके केम रहबे। अब भौजी हमका थोड़ो पता रहन कैसे होए। हम दऊ देब मान ला खाए तोका, अब हमसे लड़े लगिहैं त का होए? भौजी हमका चुप्पे से दे दे, खा लेबे। चला ठीक है, दे देब चुप्पे से, लेकिन अब हमरे केम रहबा कि उनके केम बताए दे। अगर उनके केम रहत हो तो आज से हमरे लगे आया जिन खाना वाना मांगे। ना भौजी, हम तोहरे मिले में रहबे। चला ठीक है, उनका हम देख लेबे फिर। ठीक है भौजी, चला दे दे, खा ली। चला हाथ गोड़ धोए ला आवत ही, देई थे फिर। मुर्गा जाता हो। चल, चल, चल। ए, रुक, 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 रुक। भागत गया? का भागत गया? थका झूम कर का? यार भैया, तू तब केतना बरे खदेरे था यार भैया। काहे तू भागा? यार भैया, तू तब खदेरे के बरे भागे। खदेरे था, भागे है। अच्छा ही बता, तो चोर है ना? ना भैया, चोर ना भाई यार। तब के है? भैया, रिश्तेदारी जाते ही। रिश्तेदारी इस तरह जाई जात है एक कपड़ा में? यार भैया, का बताई यार, कपड़ा सब धो उठा रहा नहीं बरे, एका पहने। तो रिश्तेदार भागत ही, भागत ही रिश्तेदार? यार। हम तो कहते ही चोर आटे एक भैया सुना भैया, चोर ना भाई, भैया तू सब खदेरे हम डेरा गए। अब पहली बार जान लो, दो तीन बार आ चुका ही, वो तोका सबका देखे डेरा गए है। हमका सब देखे दो तीन बार तो डेरा गए। अच्छा, एक गाँव दो तीन फेरी आ चुका है? हाँ, रिश्तेदारी है गौना में। रिश्तेदारी है। हाँ। हमका सबका ना देखे है? नहीं भैया। मारे का। ए, ए, भैया, रुक, रुक, ना देखे। रुक जा, रुक जा, रुक जा भैया। यार भैया, हम जान ले भैया, सीधे उनके घरे न जाई थी, कहीं मुँह ना जाए। काहे बिना मुड़ा फिने मुँह ना जाता तो? मुड़ा तो तू? तो भैया, किधर घरे है ना सामनवा? कहत बाटे सीधे जाई थे, अब आवत मुड़ के। यार भैया, रिश्तेदारी गाँव यार, ये हमका रिश्तेदार ना लागत, चोर, चोर लागत। यार, देखा था चड्ढा, 3 नंबर, देखा था? 03 चोर आए। दिखाओ। ना भैया, रेस में भर्ती। अच्छा, चल, ते रिश्तेदार है, फोन लगाओ अपने रिश्तेदार के लिए, चल। फोनवा तू लीना यार भैया। हम कब लीने फोन यार, हम तो फोन लीने नहीं दिन दिहाड़े चोरी हमको लगावत बा, देखो तो, हाँ। ना भैया, तू ही ले आ भाई। कहाँ लीन हम? अब भाई, तू जब ये हम आया, एक फोन है, ये बा हमें लगे, बताओ तो, हाल है लीन। यार भैया, अब हमारा फोन है। तो हाँ ना बाटा, ए, आओ चली हो, जा, जा इनका, जा भागा यार। भैया, दाई दे हमारा फोन यार भैया। यार भैया, हम ना लीने भैया। जो ना तो पटक देब उठाए के, चोरी लगावता है। यार, मिलबे बताओ, जाते सूरज के घरे के हम बता दे। जा बता दे हम। ए, सूरज इनका चला जा, जौन कंटा मारब ना। चोर ऐसा कर ले है। काम हो गया है तुमका। बिल्कुल लग गया। का करता भैया? कुछ नहीं, का करते, कैसे हो, चला आया तू बड़ा सुबेरे सुबेरे? का बताई यार भैया, काम रहन तनी बे चला आए हैं। अरे तो काम रहन तो ऐसे चड्ढे पंजाने में यार भाग लेबे। अब चला आई, को जे मारे नहीं तोरे गौना वाले। के मारिस? एक जने टकला रहे हैं, एक जने क्यों चश्मा लगाए रहे नहीं। तो काहे के मारे न, बगैर तोहरे कुछ गलती के मार देहेन? कुछ ना भैया, आवत रहे, कहन, "हे बे रुक," हम तो डेराइ के, डेराइ के फिर भागे, पकड़ के मारेन है। हाँ। हाँ, और माँ मोबाइलियो छोड़ लीन है। मोबाइलियो छोड़ लेहेन? हाँ। बताए ना पाया? बताए कि उनके घरे कहेन, कहेन जा कुछ ना कह पाएंगे। अच्छा। हाँ। चला तो बताई उनका भाई हम। अबे। नहीं भैया। मारे काय कहते? हम कब मारे यार? के है ने? नहीं भैया, हमका चरिक लगे, मिल के दू जने मारे ने, एक कौन रहने को? हम ना रहे, प्रेम रहेन यार। प्रेम रहन त का करे मारे तू? बताइस तबो। भागेन का करे, बिना हम पूछेन से हमके भागे जिन भाग, काहे भागत आ चोर एक खान ऐसे भगा हर थकाएन का करे हमका सब दौड़। भैया, हड़, मतलब, ई बतावा, तू का करे खदेरे आ इनका? अरे यार भैया, हमके हियाँ आवा पूछी। काहे पूछत रहा भाई? केहू कतौ जात रहे, तू पूछत रहबे? काहे के ना पूछब गाँव में? बड़का नेता होइ गया है। हाँ, नेता होइ गया। पूछब ना, जब सेवारी में से घूमत रही ऐसी चड्डी बनियानी पहने। तू का करे सेवारी में गए हुआ? हम तो करे 2 नंबर। दिमाग खराब कर, मोबाइल दे पहले। कौन मोबाइल? बताई कौन मोबाइल? बताई। कौन मोबाइल हो? जौन माँ मोबाइल छोरे हा। छोरे कोई लगते नहीं लगते, जब हम तो कहे ना लेने, चेक कर ले, अब हम चेक कर ले। ना दे। ना है। पीछे आ, पीछे। पीछे धरे हैं। झूठ। ए, गाँव के है, गाँव खान रहा, ठीक है ना, ज्यादा रंगबाजी हाँ, तो रंगबाजी ना है। हाँ। हमहू जौन बतावत है। अबे हमका तो जनता ना है, ये चोरी का कहे ना, ज्यादा तो है, अब सीना जोरी हो जाती है। पहले फोन निकाल दे चुम्मा रे। बिना प्रेम की इजाजत ना दे। दिमाग, आधा हमसे हम जौन बतावत है, दिमाग ना खराब करा बस। तुम्हारे फोन दे। दे देना भाई, फिर ठिकाए ना। देबे के नहीं, थबड़िया। देता है, गाँव के निकल गया ना, बात हाँ, गाँव के निकल गया, तू ना भाई बताई तो काम। निकल गया नहीं, एक तमाचा मारा ना।